भौजी तोहरे जो होइहैं ललनवा, कगना हम लेबै, कगना हम लेबै हो भौजी हम लेबै। सोने के कगनवा ललनवा के जनमे, ललनवा के जनमे नी हो। ए दादा रे दादा, हमरे बहिनी अकेले ही बैठी हैं। का बहिनी, सब घरा रहा है, तू हियाँ अकेले का पिछवरवा बैठी हो? हे भौजिया, यहीं बैठी रहेन है कि तनकी हवा बयार लागत रहा। अरे घरा त एकदम फूकत बाई फूकत। यही के नाते त भौजी, हम सोचत हन कि तनकी ठंडिया और आई जात तब जाइत अपने घरे। गर्मिया भौजी तंचो बर्दाश्त नाय होत। आ देखत है कैसे एकदम ब्लाउजो उलाउजो भीज के भय बा। ए सखी, तू यहीं हऊ तो का हम तोहरे घरे ओरे हेरि डारेन, तोहरे छोटकी भौजी से पूछेन, तोरहिन बताइन है कि कोई पिछवरवा कोरिया बैठी हैं। अरे सखी, गर्मी के मारे एकदम भीज रहे है, तो ये हम सोचेन जाई खटइवा लइके हम पिछवरवे बैठी। हाँ सखी, बहुत गर्मी होत बा, बहुत। अरे सखी, तनचो बर्दाश्त नाय बा। तोरे सब बतियाओ बहिनी, हम जाई तनकी चाय बनाए लाई। ई आरतिया आई जात है, त हमरे डेरिये लागत है। ई कहूँ जैसे न होए, कुछ हमरे नंदिया का सिखाई पढ़ाई दे। अबहीं कल्हियन गए रही है के चंपा बहिनी खियाँ, आ चंपा बहिनी सिखाई उखाई चली आए रही है। एकत हमरे देखे डेर लागत है, लेकिन का करी। और बताओ सखी, रहू है मजे से? हाँ, हाँ सखी, बहुत मजे से रहे, बहुत। जनबे करत हो सखी, हमरे घरे केथौ कमी नाय बा, और हमरे बूढ़ा ऊढ़ा बहुत सभ्य मनई हईन। जान ला सखी, जान ला सखी, वैसन परिवार सबका मिले त नीक रहे। अबहिन सखी, तू निक्के ससुरे के हाल जनतिउ नाय। ससुरे में सास ओस के ऐसे जिन जानू, सास का नाम है सास। अरे सास, अब जान ला सास के मतलब का होत है, सास बंद कई देब, जानू। सास लेब दुसुगार कई देत हिन सास, जैसे नमवा बा वैसे न रहत ही। अबहिन सखी तहार नई नई शादी भय बा, यही से सब मानत बा, यही से। अब बादे में सखी, ये देखा हमार का हाल होत बा। ए, न बुढ़िया सोझे खाए रहे दे, न हमरे एक जने हैं बहिनी, ओनहू नाय सोझे देखे चाहते न ओनहू। तो हम तो यह कहब कि अबहिन तहार चलता पुर्जा बा, आ अबहिन अपने आदमी का अपने पल्लू में बान्ह लेहु। जितने अपने आदमी के पल्लू में बन्हबू, उतने जान ला तहार भलाई बा। और जब बुढ़िया के पल्लू में परे, तो जान ला फिर तहार रहाउस न होए। बुढ़िया के पल्लू में बन्हे कि सखी जान ला तब रह ना पइबो। सही, सही सखी, यैसन होत हिन सास ओस। अबहिन तो सखी मोर ससुइया बहुत मानत है, वही के नाते तो सखी सिखावत है। अब तहार मर्जी। अब चली थे सखी, चली, नाहीं तो हमरे एक जने कहे रहन जल्दिए आऊ घरे। अरे बैठो सखी बैठो, भौजी गहिन का पता अब चाय वाय लेके आवे। नाही, चलै द सखी, चलै द, बैठावा ना। जब हमरे जिंदगी में जहर घोरा बा, त हम कैसे केहू की जिंदगी सुख से जिए देई? अब चढ़ाई दे है सखी का। जिज्जी, काव करत हैं दीदी वहीं बैठ के पिछोरवा? वहीं पिछोरवा बैठी हैं न बहिनी, बहुत गर्मी होत बा ना घरा में, का करें? हम गए, कहें, "चल तू बहिनी खाए वही ले तू खनवा, कहीं भौजी अब्बे आइब।" अब वहीं आई के भाई आरतिया, और देखा आरतिया काव सिखवत पढ़वात है। हम कहें, "तोहरे लोग बतियाओ, जाई हम तंची चाय बनाए लाई।" अरे जिज्जी, चाय ना पानी उनका हम देब, वो आरतिया का पानी और चाय देब है। अरे जिज्जी, ओकर आदत बहुत खराब बा, तो ओका छोड़ के आवे के नाय रहा है। हमरे तो इहे डर लागत बा, कहूँ बहिनी के सिखाए पढ़ाए ना दे। अब बहिनी पता ना, जाई एक जने नहीं तो हमरो फोने फोन मार रटे हैं, "कब अइबू, कब अइबू?" उनका का लागत है कि नैहरवा में तंची ऐसे बाटे रहाई दे 2 महीना। नैहर के सुखी चैन रजा, नैहर के सुखी चैन रजा गजब नीक लागे, नैहर के सुखी चैन रजा गजब नीक लागे। खाई के, खाई के पान बनारस वाला, खुल गए बंद अकल का ताला। खाई के पान बनारस वाला, खुल गए बंद अकल का ताला। खुल गए बंद अकल का ताला, खुल गए बंद अकल का ताला। हे दीदी, चला तनसी कुछ खाए होइला। नाही दखिनहा भौजी, भूख भूख नाय बा। नमस्ते भौजी, नमस्ते। अरे जीजा, तू कैसे बिना बताए चला आया? का करी, इतना दिन होइ गया रहा है कि मेहरारू के बिना मन नाय लागत रहा। हम कहीं जाई मेहरारू के लियाए के लाई। अरे वहीं रहाई देवे का एक महीना दीदी का। देखो सरहज, रहत देइत, लेकिन का करी, मेहररुआ के बिना हमहू नाय रह पाइत घरा। तंचू नीक नाय लागत घरा बिना इनके। अब जल्दी करा विदाई। हम सोचत है जितना जल्दी विदाई कई दे, हम लियाए के जाई। अरे छोटकी, जीजा कब आयन है? है जिज्जी, अबहिन आवत है ना बहिन, कहत है जल्दी विदाई करा, हम लियाए के जात है, बिना मेहरारू के रह नाय पावत है। अरे जीजा, रहै दिया अबहिन बहिनी के। नाही भौजी, चलाई दा, नाही त इहे कहिहैं कि मेहररुआ कुल तीन पाँच या, इहे अपने भौजी ओजी चढ़ाए बा। तब जाओ बहिनी, जब कहत हो तो जाओ, लेकिन अच्छे अच्छे से जाओ और अच्छे से घरे रहू, सबके ख्याल वाल रखू। ए बहिनी, बैगवा वैगवा न लइके जाबू? उतना कुल सामान मंगाए के रखे है। हे भौजी, रहइ देउ, फिर दूसरी दाईं आइब जाए समनवा। चलें, बहुत यहाँ हैं लियावे, पहिले चली इनके माई के तारि आई। इनके माई सिखाए होइहैं, तबे आएन हैं इतना जल्दी लियावे। सही हमार सखी कहत रहिन हैं। चलती बेरिया नजर भर के देख लो, चलती बेरिया नजर भर के देख लो, ना मैं काली ना मैं गोरी, ना मैं काली ना मैं गोरी, सांवले रंग में मुझको देख लो, सांवले रंग में मुझको देख लो, चलती बेरिया नजर भर के देख लो। हे छोटका, जल्दी जल्दी खनवा बनावा बहिनी। हाँ बहिनी, बोला। हाँ बहिनी, सब कुशल मंगल बा, सब आपन बतावा, घरे कैसे हाल चाल बा? भौजी, घरे सब ठीक बा सब, लेकिन ओनही जानत हो, ओनही के बूढ़ा इतना पढ़ाए डारे हैं, जितना बुढ़िया कहत भौजी उतना ही करत हैं। हे बहिनी, उबियाए के ना चाही, धीरे धीरे ना सब ठीक होइ जात है सब। ए तोहरे भैया या कैसन रहे हैं, देखत तो रहू है, अब देखा। हाँ भौजी, देखे रहे हैं, लेकिन भौजी ना ये बहुत हम उबिवाए हैं, बहुत। जा बहिनी, उबियाए के नाई चाही, ये आपन घर आटे, जितने बनाए चुनाए के रखे रहबू उतने ठीक बा। अच्छा, अब्बे अइहें तो दइ दू, तनकी बतियाए लेबे। ठीक बा भौजी, तनकी बतियाए के उनका समझाए दो हो। मोरे बलमुआ ऐसे, मोरे बलमुआ ऐसे, ऐसे चुए के चेनारी, मोरे बलमुआ ऐसे। जल्दी से खाना बनाए दू, अम्मा के लिया तनकी घुमावे जाबे। ठीक बा हो, बनावत हई। हे गुड़िया, बहरे के दुइ जने अवैया हैं, तनकी खनवा अच्छा बनाओ। दुइ जने के नेवता देहे हई, आज खाए ताई अवैया हैं। बहरे के दुइ जने अवैया हैं, बहरे के। रोज का जने के इनके खिया फाट परा रहत है। जब से हम आ हई बनवत खियावत एकदम हमार जीव उबियाई गवा। हमार भौजी कहिए सुधर जइहें, सुधर जइहें, अरे ये सुधर जइहें, रोज अपने माई के लियाए के कहूँ वहीं घूमे जइहें, वहीं टहरे जइहें। हम्मे कहियो नाय कहते कि चला तुमको घुमाए टहराए लाई। जाया आज लियाए के, आज हम अगर खाना बनाए के दइ दिया तो हमार नाम गुड़िया ना। इनका हम खाना देब चुरै चुरै बनाए बनाए। रोज के मन पर का पाई गए हैं, रोज के आदत बन गई ब्या। हे गुड़िया, पूछत रहन खनवा बनायु? हे जी, देखत है हमार मूड़ बहुत तेज पिरात बा, हम खाना वाना नाय बनाए पा। जाओ होटल से ले आई दियो। अब बवन हो सब अइहें, काव खइहें, सब आवत हैं, कहत है कि कई जने अइहें। जाओ होटल से लाई दियो, आज हमार हिम्मत नाय रहा बनावे क्या। अरे यह तो सुबेरे से बताई देहे हो तू कि हमार हिम्मत नाय बा, ना बनाए पाइब। अब वो सब आवत होइहें, बहिन फोन किहे रहें, रास्ता में रहें, अब पहुँचे वाला होइहें तब हम जाई होटल। बताओ कै बजे खियाई उनके लोग का? नाही जी, चला जाओ लाई देव, हमार तबीयत नाय ठीक बा, और ना खियाइबो तो बड़ी बेइज्जती होइ जाए। चला जात है, लाइत है। ये कहे होत तो हम माई से कह दे होइत कि माई तहिन बनाई दे, लेकिन एको आखर कहू ना है। माई तो तहार कुल कलवे हैं, कुल वनही हैं, उन्हीं सो तुहका सिखाए पढ़ाए हैं, रोज तोरे एक एक मेहमान पहुँचा रहा थे। जा लावा, हम बनाइब खियाइब ना, वैसे चार दिन झुरवाइब ना, खुदे तहार माई तुहूँ सब सुधर जाब्या।